हे मम्मी, बहुत मजा आवा ना दुर्गा पूजा में? बहुत अच्छा लाग, बहुत नीक लाग, हम्मे तो मजा आइ गे मम्मी, मजा आइ गे। ए पिंकी बच्ची, चलो धनवा वनवा उठाइ लिया जाए, बोरी ओरी में भर लिया जाए, ओकरे बाद में बस संझा क चले क होई रामायण देखाए। अब टीवी में रामायण लागी दुर्गा पूजा के लगे, वहीं हमरे सब देखाई जाई अस्थिल से बैठ के। चलो जल्दी जल्दी काम बूत कइ लिया जाए। हे मम्मी, चले क होई, ठीक बा? और हम ई अपन अम्ब्रेलवा पहिर के जाब, अम्ब्रेलवा फरकवा बहुत नीक बा हमारे अम्ब्रेला फराक में, बड़ा अच्छा लागत है। या तो मम्मी हम सररवा पहिर लेब, ठीक है? सररो अच्छा लागत है हमार। हाँ तो पिंकी बच्ची, तो का भय? तोहर सररो अच्छा बाय, अम्ब्रेलो अच्छा बाय, जवन मना करी तवन तू पहिर, बड़ा अच्छा बा दोनों कपड़वा तोहर। ठीक है मम्मी, जाई जल्दी जल्दी उठवाई ली। आओ मम्मी तू, ठीक बाय? ए मम्मी! का रे, का पिंकी कटई थी रे, आवे तो है। आवे कौनो जरूरत नहीं बा अब। अब काम होइ गए जौन होए के रहा तौन। का बे, कौनो भूत ऊत देख ले का इतनी चौंकी है? नहीं, भूत से भी बड़ा भूत आइ गया जानो। अतना हम चौंक गए ना, तू अब चौंकबो, परेशान ना हो, अब पता चली। काव पता चली, का होई गए दादा रे दादा, का होई गए? ए मम्मी, तहार धनवा कुल चोरी होई गए, चोरी, कुल साफ होई गए। काव कहे रे? काव ते कहा थी, तोर दिमाग उमाग तो ठीक बा? आय? हमार दिमाग तो ठीक बा, लेकिन लागत है तोहार खराब हुए वाला है मम्मी। आई तो चुरैया तो तुम्हें बताई था, आई था। तोहरे नाते कुल भा है, आई था। हमरे नाते कहाँ कुछ भा है? हम थोड़ी ना चोरी कराई दिहन मम्मी। तही तो कहत रहे रे, तही तो कहत रहे, चल हमें दुर्गा पूजा देखाए ला। और यार हमार कौनो दहिजरा पूत भातार काटी कान कौन मरी गया, हमार धनवा चोराए लई गया यार। तोरही नाते कुल भा है, ते सीध कायदे नीचे आओ, तब बताई था तोका। सीध कायदे से आओ नीचे, तब बताई था। तही कुल जगह ये लबलबान नाते, हे मम्मी यहाँ चलो, हे मम्मी वहाँ चलो, हे मम्मी ई पहिली, हे मम्मी ई ओढ़ली। आ यार जगराता के चक्कर में, रामायण के चक्कर में, दुर्गा पूजा के चक्कर में हमार धान गायब होई गए, चोरी के होई गए। अब हम का करी? काऊ खाबे रे, काऊ खाबे ते? अब बताओ लबलबहिया, तही लबलबान रहा ले। कुल जगहिया जाए कत्ती करकच करेले। आ तो छोटिया उखाड़ ली। आज हम दतवा हुआ निकरा, चारों पांचों दतवा को तूर दी हथौड़ी से। आओ निचवा ते, पहले आई जाता तोका बताई हम। ए मम्मी, देखो, आपन गलती हमरे ऊपर ना थोपो, ठीक बा? अपने उठाए उठाए गए होती धानवान, तो आज चोरी ना भय होत। और हमार कौनो गलती नाई होए, हम होई बच्चा। और हम तो जिद करबे करब, हम तो रोइबे करब, हम तो लबलबाबे करब, लेकिन तू तो नीक रहियो, उठाए लियो होतियो अपन धान, तब गए होतियो। नाहीं तू आइ जाओ निचवा, बस आइ जाओ बस। आ तू खूब तेज अहर दी, कूट दी, तब हम जियरा हमार जुड़ाई। आओ पहले तू नीचे, आओ, आओ। अभी कुछ देर पहले कहत रहू, अम्ब्रेलवा पहिरा के ले जाब, सररवा पहिरा के ले जाब, का होइगा कुलिये? चला गा भाड़ में का तहार अम्ब्रेलवा सररवा? ते ना अइबे निचवा? नाही, कौनो कीमत पे नाही। अरे दिना रतिया सबेरवा भरे में कब्बो तो पकड़ पाइब, तब तुहें बताइब हम। तू सिर्फ गली गली घूमे थियो और ई बताओ रे, कलिया के छत पर चढ़ा रहा? कौनो छत पर चढ़ी रही? बताओ, कौन भतर काटी छत पर चढ़ी रही? हमें बताओ। नाई मम्मी, केउ नहीं चढ़ा रहा, हमें नाई मालूम है। तोका कैसे मालूम रही? ते जब रखाओ कौनो चीज या कौनो चीज कर देखभाल कर, ई नाई कहते कि लाओ मम्मी हमार धान फैलाई झुरवा मारे कटाए वटाए का आए बाय, तो यो नाई कहते कि लाओ जाए के वही कापी किताब लेके जाई पढ़ी लिखी रखाई अपन धान। आ तू सिर्फ लबलबान रहलू, आइ जा तू कूट कूट मारी पहिले, जियरा जुड़वाई पहिले, आओ तो। कौन भतार काटिक हाथ गोड़ जरि गए, उठा ले गए हमार धनवा। आखिर के होइ सकत है, के होइ सकत है? एकदम हम कचाई गए। हम सोचे रहे हमारे गांव मोहल्ला टोला वाले आदमी बड़ा अच्छा है, बहुत नीक है, लेकिन ई मियाँ नाई जाने रहन कि दादा एक दिन छोड़े ऐसन काम कांड कई दिहे, कुल चुरा लिए धनवे, लोग राशन पानी छीन लिए न रे। भगवती परे जाई मनइन का। ए मम्मी, पिछवा भगवती काकी आई ही, भगवती काकी। का हो भगवती के नाम लिए जातू, लिए जातू, आइ तो गएन, बताओ का है? कौन दुख आइ गए तोहरे आगे? दुख आइ गए कि पहाड़ टूट पड़ा। दुख दुख यस दुख नाई बाय, पहाड़ यस बाय। कान कौने खाथ कुड़ जरि गए, हमार धनवे कुल चोराए लइ गइन। अरे दादा, गुरिया गहना हुआ तो कैसे बख्श दियतिन। एक दिन डोले ई कांड होई गए। ई मनई बड़ा कुल हरामी बाटे हमरे मोहल्ला टोला के। हाय राम, हाय रे राम, बाप रे बाप, कि ये लाइगा दादा का भगवती परे जाए। भले हमार भगवती नाम है, लेकिन हम थोड़ी ना परे जाब, काहे कि हम तो शिव नाम बान थोड़ी ना चोराए है। या भगवती जिज्जी, तू ऐसन करी नहीं सकत हू जिज्जी। हम जानी थे तोहार दिल और तोहार मन बड़ा साफ बा, तू ईमानदारी पे रहत हू जिज्जी, कबो ऐसन कांड कर सकत नाई हो तू। ए ललका, तुहे केहू शक लागत है कि नाई? आखिर किए ले जा सकत है तोहार धान? आ ललका? मने जिज्जी, इहे देखो, शक के तो बतिये तू छोड़ दियो। केहू आपन खेत बारी बोए जमाए बाटे, तो ऐसे तू हाथ मार देबो? केहू एक दिन डोले तू ऐसे हाथ मार देबो, हाथ साफ कर देबो? बताओ, ऐसे करे के चाही धान गेहूं पे? अरे चलो कौनो दूसर चीज चोराई लियो, धनवे गेहूं रह गया है चोरावे लायक, अब केहू तो पेट छीन लेबो? हाँ जिज्जी। ए ललका, उहे कुल जमनवे आइ गा, तना कुल चोरकट्टिन पैदा होइ गई ही धरतिया पे कि काव कही तोहसे। और ई कुल नाई इनके सबके देख के सधात कि मनई कैसे खेत बारी बोवत है, कैसे जामत बाय, कैसे कटके आवत है, ई मनईन के देख के सधात नाई है। तीन चार दिन से देखत रही हुई है, दाँव खेल पाई नाई, जैसे तू घर डोलू तैसे खेल लिहिन दाँव, चोराए ले गई धान। काव कही इन्हन का, कुछ कहा सुनत नाई बनत बा। एक के साथे सभे वहीं पीस जात है। आखिर हमहू तो तोहरे मोहल्लवा क होई, आय? बात कही था, वैसे तू हमरे ऊपर शक काबू नाई, लेकिन यह कहा है कि एक के साथे सबके नाव बद्द हुआ था ही में। या जिज्जी, हम जानी था किए हुए, लेकिन अभी तक नाई सक्कात रहे, लेकिन अब हमें वही शक लागत है। ई लुटावन के दुल्हिन हुए, जब से हमार टराली बहरे आए खड़ा भा है, चार पांच बोरिया उतरा बाय, तब से उनका आँख दीदा एकदम जरी गए, फूटी गए एकदम आँख दीदा। अरे कहाँ हमरे खेतवा में ततना नाई धनवा पैदा भय, और तोहरे ललका बहुत खेतवा में धान उग गए अब की सलिया तो। हमें लागत है कि उहे हुए, और केउ होई नहीं सकत है। काव कही कौन गारी दई दी कि धस के ओराए जाए हमार धनवा दई दिए। या हमारे ललका, जौन एक दाई हाथ से निकल गया, वो फिर हाथ में नाई आवे वाला है। कहा नाई है, कमान से निकला हुआ तीर या हाथ से निकला हुआ चीज कभी वापस नहीं आता। तू सही कहा तू हमारी जिज्जी, संतोष कैली उहे भलाई बाय। कैसे जाई के का कह दी जब जेका नाई देखेन तब? काव कही, कुछ समझ में नाई आवत है। हाँ ललका, बिना देखे सुने केहू के नाई तू कह सकत हो। अब से कहूँ भी जायो, चाहे जगरातम जायो, चाहे तू रामायण देखे जायो, चाहे तू जहाँ जायो, आपन सामान के सुरक्षा स्वयं कइके जायो, कुल चीज घर में धइ के जायो, ताला वाला मार के जायो, ठीक बा? काहे कि बिना देखे केहू कुछ नाई कह सकत हो। ठीक है ललका। ठीक बा जिज्जी, अब से ध्यान रखब। अब का ते छता खड़िए रहिबे जिंदगी भर? नीचे उतर के आओ। आई थे लेकिन मारू ना। हाँ, नाई मारब, आओ नीचे।